बर्थडे में इतना नाहीं सजाए जात है। अब अपने पास जवन बा सजाए ही। का यार, मेहमान रह गया एकदम ललचाहे यार। कहा तई तोहन सबे गम्हा संझक मिले और इहउ जानत है। का? जब तक केक न कट जाए ना, तब तक चाहे तू हो चाहे बिटिया हो, केक कुछ न मिले। का बाबू? चली गइन भौजी भौजी करत, अंडा जना पाए यहीं रसगुल्ला खाए के। अरे कहाँ गए, तैयार भए? तैयार होत हई। अरे जल्दी आओ, बर्थडे आए जानत है ना, चलइक बा, आओ जल्दी। हाँ रुका रहा, तैयार होइ जाए रिच बढ़िया से, नैहरे चलत हई। अरे हाँ, नैहरे चलइक है, आओ जल्दी। हाँ आवत हई, रुका रहा, अच्छा से तैयार वैयार होइ लेब तब आउब। जौने भौजी कहे हाँ हमार नंदिया अच्छा से तैयार भई गा है तब। ई का यार, साइकिलियो नाहीं खड़ी होत बा सरवा, कैसे बनाई देहेस यार? ए, अब इहउ पकड़ खड़ा रही। ए, साले। चला साइकिलिया इधर ये करा। ई का करबे? लई चलबा, इहिम कपड़ा उपड़ा भरे है। ए, अब एका जरूरी रहन, देखा, जना कतौ जात हइन, चला अच्छा। रुका रहा, अबे और बाहर इसके कपड़वा ले आए। ले आओ, अच्छा। पता नाहीं कितना सामान लइ जइहीं, नैहरे जात हइन कि और कतौ जात हइन। अरे, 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 ई का होए? ई कपड़ा बा। कपड़ा है? बहुत वजन में पकड़बा। नीचे रख, नीचे रख, ये ऐसी ना जाए। एक काम कर, हला एक उतारा, टाली लेके आवत है। लेके आवा। इतने थोड़ी जाए पाए इतना सामान। इतना रिच के सामान लेहे है, ये नहीं मजे के लखात है। हल्दी से लेके आवा। अरे आवत है। चला लादा। ई काव लइके आई है? काव लइके आई है का? ई चलबू और का? हम तो सोची चार चक्का करे हा। चार चक्का ना बा, तोके बस कई देबे, पकड़ा। हम ठेलब जाबे, चला, हम बैठ चलब, तुहीं चलावत चलबा। हमरे इतना ना दम, हम चलावत चलबे, तू चलवाऊ, चला। ठेला रुका, करे। घुमावे तब बैठे। नदी गाड़ू नहीं, नहीं, नहीं से चलवाऊ। हाँ, आवा चलाऊ, बैठे। वही बा जगह का बैठे के? तब तारे मुड़वा बैठ जाए क्या? हाँ, हाँ, बैठ जा मुड़वा पे। देखा? बैगन। हुआँ बैठ। पागल कहीं के। एकदम पगलई है। तेज तेज चलावा, धीरे धीरे का चलावत है? आवा चलो तू ने, चुप मार बैठी रहो। ले ले अइहा सेंट गमकउआ राजा जी, मारी मार के घुमाब पूरा गउआ राजा जी। बैगन। चला, कार रोक दिया। अरे, हमके गाना गावत है, सुन ले ही ने। का भवा? गाई ने? अच्छा, गावत रहो, गावत रहो। रिच के हल्दी हल्दी चलावा, का धीरे धीरे चलावत है? हटा, हम दा चलाई। तई चलाऊ? हाँ। तई जल्दी चला लेबे हमसे। और का? चला, आगे बैठे। बैठा आगे। आगे ना बैठे, हम जाते पीछे बैठे। अगवा बैठबा कि नाहीं? अब चलाओ। गिर उड़ जा, मोह टूट जाए। चला अब। ठेला तब, तब जा ठेला, उतरा, उतरा। गजब के मेहरारू अबे कहत है। ठेला। चला। अरे, अरे, देखा बात घर में चढ़ा देत है। और का, अपने नैहरे आवत है त का भवा, मोहरवा के सिधवे देखा। हाँ। चाप कई दिए। अब बाबू आए हैं, बाबू बोलते हैं। बाबू पाला ही। अरे मेहमान, खुश रहो। बाबू, गोड़ लागत है। अरे बिटिया, खुश रहा। का सावन लेट कर दू? हाँ बाबू, एनही रहेन। तोहई कहे रहे तू तीन चक्का गाड़ी दे दिया, हाउ टेम्पू तू दे दे रहा ठेला हमरे शादी के। बुझरी नहीं, धाई इधर जात, धाई इधर जात है। ए चलावत का ना, ये हम चलावत का आए है। कहो मेहमान। ए, बाबू हमसे चलते ही ना रहन, आ सामानवा उतार ला पहिले। अब का हो? का बिटिया इतना सामान लियाई हो, 2-4 साल रहबू का यहाँ? अरे बाबू, आए है बर्थडे में, अब कितना बा, वही में चार पाँच साड़ी बा है, हमें एक आध किलो मिठाई बा है और कपड़ा उनकर बा है। ना बिटिया, बर्थडे में बड़ा वजन बा यार बाबू। ए बाबू, रोज बगल हुआ यार। अरे बाबू, हाउ सजावटवा कितना तू करवाए यार बाबू। का यार मेहमान, कम से कम तोहरे पास दिमाग हो, एका यार जिन लियाए होता। अरे यार बाबू, हम थोड़ी लियाए, ये लिए चली आई है। हे बाबू, हाउ कुल सजाए हा कितना, बर्थडे में इतना सजाई जात है? अरे बिटिया, एक हमरे नातिन बा, अब इतना तगड़ा सजाए, जवन कुछ रखे लुटा देब ना। बाबू। इतना तू लुटवाई देबा? और का बिटिया? बर्थडे में इतना नाहीं सजाई जात है। अब अपने पास जवन बा सजाए है, तू चम्मार का आई हो रहा, काल चली जाऊ। और वैसे बाबू, का हुए? केउ दिखात ना, कहाँ गए सब? कहाँ गएन का? अब जानत अहा बर्थडे अहै, गएन केक लियावे। अच्छा, केक लियावे? हाँ, मेहमान। बाबू, पानियो नहीं पियउबा कि ना यार? पियास लाग बा। का मेहमान, अब पानी सानी का पीबा, केक लियावत है। हाँ। अब दिन बिताए तो भाई संझा के इकट्ठे पिया खाया। कहो बाबू, पानी ना देई केउ, भाभी कहाँ गईन? अब दुलहिन देखा उनहू तैयार होत होइहीं, का परेशान करी अब दुलहिनिया के। उनकर नंदोई आई है, नाई कहिन पानी वानी लइके आई देई, पियई, इतना सामान लइके आई है, लइ जाई घरे में धरई। अरे बिटिया, का हमरे पतोहिया बिन लियाई का इतना सामान? अरे उनकर बिटिया के बर्थडे है, तो कपड़ा लइके आई है, 1 किलो मिठाइयो बा। तब लियाओ, का लियाओ, 500 अपना लइके आई हो अटैची भर के। एक महीने रहबो करब। नाही बिटिया, देखा ई बात नाही है, बर्थडे में आई हो, काल चली जाओ। ना जाब बाबू हम। ई ना बिटिया, मान ल अगर हम लियाई का आए हो तुहें, तब रहतू ठीक है, अब अपने से आई हो, मेहमान काल जाबा हो। बाबू सोचत रहे यार, 2-4-10 दिन घूम टहल ली तब जाई, तो इतना जल्दी का बाटे? का मेहमान, ई कौनो शहर है का जौन 2-4-10 दिन घूम लेबा? मतलब तू चाहत है कि हम लोग न रुकी? मेहमान आया हो, फिर एक आध दिन बाएं बकरे, अब ये आ जा चाप के रहा, 10 दिन अच्छा नाहीं लागत। कहो बाबू, अबे आए नाहीं भवा, तब लोग तू भेजे के प्लान बनाइ ली है। दुलहिन, तू का बोलते, ध्यान उतर गया बिटिया, दिना भर रहा, सबेरे चली जाओ और का। ब्रेड उरेड बनत का बाबू, महकत बा चौमीन, महकत। सही कहत है यार बाबू, टाली चलाई के आई है ने, रची दुई ब्रेडो निखरऊ तो मार दी थी। का यार मेहमान, रह गया एकदम ललचाहे यार। कहा तई तुम सब वहाँ संझक मिले और यहू जानत है। का? जब तक केक न कट जाए ना, तब तक चाहे तू हो चाहे बिटिया हो, केक कुछ न मिले। का बाबू, चौमिनिया मंगवाए दे त हमने दुनू मिला खाए लेई। बिटिया, हम तो यही जानते तू बचपने के ललचाही हो। अरे रहा तोहार बाबू, यही से मतलब बुझे कि हमका ससुरारी आवे मन नाहीं करते ही। के बोलायस मेहमान तुहें? हम तो अपने बिटिया के बोला रहे खाली। भौजी बोलाए रहीन, कहा मेहमानक लियाए आऊ। तो होई, जब मेहमान आए हैं तो का जल्दियान है, वहाँ खाइहीं। ए, आज के बाद हम आई ना तोरे खिए। हम तोहका पूछबो न करब यार मेहमान। जिन पूछा यार बाबू, चला जब केक कट जाए बताया। कहाँ जात है? बैठा। अबे भौजी आवत, पानी लेके आए दे। अरे राहत भौजी तोहार पानी लेके आए, तू पी लो, पी ले, बतला ले अपने बाबू से। बिटिया जा तू पी ले, मेहमान ना पीही, घान है। जा तब हमहू न पियब, जब वो न पीही ते। जा पिया चाहे जिन पिया, बचत बा हमार। कहाँ है भौजी? जा बिटिया, चाहे भैया के बोला, चाहे भौजी के, बिना हमारे कहे थोड़े पानी मिल जाए। अबे साले। ज्यादा पियास लगी हो, जा नलका चला के पी ले। चली गइन भौजी भौजी करत, अंडा जना पाए यही रसगुल्ला खाए के।